बचा है, कब पहुँचा जाई? कितना देर होई गे जात जात, अभी खत्म नहीं होत रस्ता में, हम तो थक गए अम्मा। हाँ अम्मा, तू तो कहत रही हो कि जल्दी जल्दी चलो, थोड़े दूर बाटे मामा घर, आ इतना दूर ले आई, अभी रस्ता खत्म नहीं भा। अब हमरे गुस्सा लागे तो हम घरे लौट जाब, अब नहीं खिचड़ी उचड़ी खा जाओ तो खायू, और जाने हुए तो हम आइत ना तोहरे साथे, पापा के साथे गाड़ी बैठ के आउते, और तू लेके आयो पैदल खींचत खींचत हमन के गोड़ पिराए लाग। अरे रमकलिया समकलिया, घरे दिन भर छुछुआती इधर उधर तब नाई तोरन के थका लागत, नाई थकती हो। अब पैदल कहन चलत तो थक ही गई हो। चलो थोड़ा दूर और बचा है, पहुँच ही वाली है। या अम्मा, पैसा दे दे, कुछ खाए के मन कहत है। आ देख ले रामकलिया, का ना है पैसा वैसा हमसे मांगे ना। आ काहे नैहरे जाई थे कि बैठ के खाबे, आ पैसा कौड़ी जाए वही नानी से मांग लिहो, आ कह दियो नानी पैसा दे दियो, जाए ई खाई ली, ओ खाई ली, आ 100 के नोट लइके आयो, जाए 10-20 के खाई लियो, आ 100 के नोट लाइके हमें पकड़ाई दियो, आ चलो, चलो पहले नानी घरे पहुँचो, खिचड़ी खावा जाए, बाद में पैसा वैसा मांग्यो। अबही चुपाई मार के घरे चलो, यहाँ काव खरीदबो, कौनो दुकान नहीं देखात बा। ठीक बा अम्मा, चलो। आ चलो पहले चूहा लोटा दबा पेटे में, पहुँचते पहले खाना खावा जाए, और ओकरे बाद बैठ के आराम से गद्दा बिछाए के वही लोटा जाई और हमरा सब बैठ के खावा जाई। भौजी लोग बनाए बनाए दिए हैं, का करे हमरन का। अमाई रहबे करिहे बोले वाली, जैसे तीनन बुनिन करिहे, जैसे अमाई तो जनता ही हुआ हजार हजार गारी दी है। यहाँ से नीक चलो, और चलो आराम से खाओ, और पैसा अब्बे नानी से बाद में मांग लिहो। अही रे मोरी मैया, ई तानाशाही देख लिया, अबही रहियन तानाशाही चलावत यहीं घरा जाए का गई है। चलित बा, चलित बा, बड़की जीजी से कहा पहिले कि बड़की जीजी हो, आवत ही हैं, आवत ही हैं बैठ के खाए वाली। खिचड़ी हुए, अरे लइका बड़के भैया और पहुँचा रहा थे खिचड़ी, कहे रहे ना लइके जाओ, नाई जैसे घरे आए के पहुँची है, जैसे दुनिया भर के बवाल बाजी बैठ के खइहें, एको तिरिन ना तुरिहें। और आर्डर पे आर्डर फरमाए रहिहें, हई बनाइ दियो, हऊ बनाइ दियो, काव काव करा जाई। चली त बा बड़की जीजी से कही त बाप पे। खिचड़ी पूड़ी सब्जी बनौले बानी, अरे खिचड़ी पूड़ी सब्जी बनौले बानी, और संगवा में दही मंगवले बानी, और संगवा में दही मंगवले बानी। खाई लियो ये झिनकुक बप्पा, खाई लियो ये झिनकुक बप्पा, खाई लियो ये झिनकुक बप्पा, नाही बा कौनो कमी। खिचड़िया पूड़ी सब्जी बनौले बानी, और संगवा में दही मंगवले बानी। खाई लियो हमार बूढ़ा, खाई लियो हमार बूढ़ा, खाई लियो हमार बूढ़ा, बट बड़ा नीक हो। अरे खाई लियो हमार बूढ़ा, बट बड़ा नीक हो। खिचड़िया पूड़ी सब्जी बनौले बानी, अरे संगवा में दही मंगवले बानी, और संगवा में दही मंगवले बानी। अरे बड़की जीजी, बड़की जीजी, अरे उहे आवत ही हई हो। अरे बड़की जीजी के आई, जानत ही के आई? अरे वही आवत ही आई, बूढ़ा के बिटिया और के आई। अच्छा चल त टेंशन ना ले, आवे दे। त्योहार के दिने बिटियन के जवन है नैहर होत बा। अब बूढ़ा कहे रही त झिनकू बप्पा से कह के भेजवाए दियन खिचड़ी, तब आई है ना, आवे दियो, खाए पिए दियो। और जब तानाशाही चलाई है तब देखा जाई, तब है ना हमरे सब लड़ाई खातिर। ठीक बा बड़की जीजी, ठीक बा, जब तू कहती हो तो ठीक है बा। आ ललका जीजी नाई देखाती है, बड़की जीजी कहाँ गई? ललकी गई अपने नैहरे, हमरे सब नाई गए, ललकी चली गई, बूढ़ा अपने नैहरे, ललका अपने नैहरे, हमरे ई दुई जनी बची है। भौजी, या बड़की भौजी, ला परस खिचड़िया पुड़िया देख के तो जियरा ललचाई के। अब रहिए से भुखानी है बड़की भौजी, आज अपने घरे खाना नाई बनाए रहन, कहन ना जाए का वहीं खाबे ढेर कुले जतना बेटे ममाई, अपने लड़कन के कुछ नाई खवाएन बड़की भौजी। आ जल्दी से परस बड़की भौजी, ए दखिना भौजी, हलो ले जाओ हमार बैगवा ले जाओ घर में धई दियो। आ भौजी परसे पहले खाई, ओकरे बाद कौनो काम। अही रे मोरी मैया, देखत हो भैया बहिनी लोग, यही मेर हमार ननदी है कि घर से खाना नाई बनाई कि कहूँ खर्च ना हो जाए दो चार जन का सीधा। चली आई, चलो नैहरे महिया पूरा खत्म करो, चलो चलो कौनो बात नाई है। ऐ का कहते बड़की भौजी, जल्दी परस ही। या दखिना, इनका बैगवा ले जा घर में धई आवता। ले जाई था बड़की जीजी, तू दिया परस के खाए। अहे मामी, ये मामी, नानी कहाँ ही? या बच्ची, तहार नानी गई नैहरे, खिचड़ी खाए वनहू गई, उनके भैया आए रहे, जैसे तोहरे भैया गए रहे, तोहरे मामा गए रहे, तब तोहरे सब आयु है, तब वैसे वनहू गई बच्ची, बिहान अइहैं। लियो बच्ची खाओ, लड़कन का हम खवाई लियो। या भौजी, ये दहियावा डाल दे, दहियावा। बिना दहिया के हमें खिचड़िया नाई नीक लागत। आ का ना है, पहले पुड़िया सब्जिया दई देती तब खिचड़िया देती, तब पहले तू हमें खिचड़िया परस दिहू। अइया बहिनी, खिचड़ी बा त खिचड़ी खाओ, पूड़ी सब्जी बाद में खाई लियो। खिचड़ी बिना खिचड़िए ज्यादा शुभ मान जात है। खाओ बहिनी, हले दहिया ले लियो। लिया बच्ची, परुआ सब खाओ, और खाए पी ले तोहरा सब, त हमहू खाए। झिनकू बप्पा अबहीं बजारे गा है, तौली के अइहैं तौली खाओ तू। अब भैया बहिनी लोग, वीडियो नीक लागी त चैनल का सब्सक्राइब कइ दियो, लाइक, कमेंट, शेयर कइ दियो। अब बहुत बहुत धन्यवाद, खिचड़ी का बहुत बहुत शुभकामना आप सबका।